बजत है, अबहीं सब मिली परी सोवतै ही। जान परत है सब हमरे ठेका है, खाना पानी के गर्ज हमरे है सब। गेन है दुइ चक्कर जगाए आएन है, और सबके लापरवाही बढ़ते जात है। जरे जाए खाना और पानी, ये अकेले हम ना जूझ पाइबे, 10 मनई खाना अकेले हम बनाई। पहले मोटकौ आवत रही, मदद कराए लेत रही हमार, सब्जी उब्जी काट देत रही। अब वहू भैंस तना पड़ी सोवा करत ही सब। अब्बे इनहीं सबके घर समूह परी सोवा करी, तो 4 बजे दाना जाए मुँह का। ये सभे ललका कहे नीबर समझ लिहिन ही। ये बहुत होई गवा, हम अकेले जिम्मेदारी पूरा ना उठाई पइबे। ना होई तो यगिया तो ना निकाल ले जाई निचवा खटिया के रे धई दी तो जल्दी जल्दी सब उठ पराए। लागत है हमें यही करे पड़ी। हम कहित है कि काल सुधर जइहें, काल सुधर जइहें, लेकिन कोई सुधरे के नामे नहीं लेत है। आज ही उठे दखिनहवा, तब हम एक एक कसर निकारी और दतुलहो के दतवा तूरे पड़ी लागत है हमें। तब भाई ये कुल सुधरिहैं, नहीं तो सुधरिहैं ना। सब्जिया लागत महकत है और जरत है लागत है, जरी जाए दो, मरई दो। हम ना जाबे तनको खींचे उचे लकड़ी उकड़ी, कुछ ना खींचब, बरी जाए दो सब ऐसे। ई मोटकी और पतरकी सोवा करे तके स्वादिष्ट हम खाना बनाए खवइबे, खाई भाई आज नीके से ना भरे पेट आपन। अम्मा बप्पा हमार सही ना समझावत हैं कि सिधाई के जमाना नाई है, सिधाई ना किहो बहिनी। हम यहाँ प्रेम व्यवहार देख के, सुमत देख के सबके सिधाई शुरू कर दीन, तो सिधाई के नतीजा यह मिलत है हमें। देखत हो भैया बहिनी, ई कुंटलवा के यहाँ खुद जिम्मेदारी लेके चाहिए, वो खुदे सुबेरे उठे के चाहिए, वो खुदे पड़ी सोवत ही कुंटलवा हवा हमरे यहाँ, तो कहाँ जिम्मेदारी कुछ लिहे ही? वो पहले बड़ी रही घर के, और ओका पहले जिम्मेदारी उठावे चाहिए खाना पानी के, तो ओका जिम्मेदारी कुछ है ही ना, ये पड़ी हमेशा अब पड़ी नहाती खटिया की, तो यहाँ बार गाँव में यहाँ बतुआए चली जाती। बताओ हाल, ये सब कब उठिहैं, कब मंजन करिहैं, कब नहाइहैं धोइहैं, कब तैयार होइहैं? आ ये बेफिकिर होई जाए, आज हमार दिमाग बहुत खराब कर दिहिन। का बताई हम, आज सुबेरे उठ के हम बहुत गलती कीन। वही सबे सोइहैं तो हमहू सोवा करब, कल से हम उठबे ना सुबेरे जल्दी। हम वही सबे भूखन मरिहैं तो हमहू मरब भूखन, छुट्टी। जाई देखी अखिया खुला कि सोते सोत भगवान के यहाँ प्यारी हो गई सब। ई खाना पानी रच के बनाइत है, और जो कहूँ चली गई तो खाहुक न मिली हम्मे सबका। पता नहीं जो चली गई है तो हम्मे सबका खाहुक नहीं है खनवा। काहे अम्मा, का हो गई, काहे बड़बड़ात हो? आई काहे कहत ही कि खनवा वनवा न खाए मिली? खनवा तो बनता है तो खाए काहे न मिली? आज भैया, तोहार बड़की अम्मा और चाची मरे वाली ही, वह मर गई है तो कहाँ खाना पानी खाए खाए? और जब घर से लहास चला जात है तब कुछ खावा पिया जात है, नहीं तो नहीं खावा जात है, लहास रहत है तब तक। काहे, का बात, अभी उठी नहीं? लागत है अभी तक परी सोते ही। तो तू यहाँ अकेले काम करत ही, वो सब आराम से सोवत ही हैं। ई तो गलत बात है अम्मा, एके लिए तुरंते कहा उनका। का करी भैया, तू सुबेरे में खाना मांगे लागत हो, तो हम सुबेरे उठी ना, तो हम तुम्हें कहाँ खाना बना के दे पाई? अच्छा, ऐसा करो, तू खाना बनाए सब बंद करो, सब खाना पानी सब यही जगह रोक दो, और चलो पहले उनका जगावा जाए। अगर वही दोनों जनी उठत ही और तुरंते आवत ही, साथे साथे लागत ही तोहरे, तब तो बनाओ खाना, और नहीं तो ऐसे बंद कर दो, हमहू ना खाबे आज। अरे भैया, तू भूखे रही हो, हम सब्जी चावल बनाए दीन है, वही के तू खाए लिहो। हम बताई अम्मा, यही सब्जी चावलवा थोड़े सा लुकवाए के हमरे करती धे दिहो, हम ही संझा खाए लेबे, और संझा के यहाँ खाना वाना तू ना बनाओ, ना हम खाबे करबे, यही खाए लेबे बस छुट्टी। और बाकी संझा के बनावे के होई तो वह दोनों जनी बनइहैं। अब काल से तू सवेरे ना उठो, जस जस तू उठत ही रोजे, वतने वह जौन है सभे मूड़े चढ़त चली जात ही। अच्छा, अब चलो उनका सबका जगावा जाए, अब अकेले ना परेशान हो, चलो छोड़ो एका ऐसे। चलो उठो, उतना सोचो ना, जितने सोचा करिहो, जितने कुछ ना बोलिहो, उतने मूड़े चढ़त चली जइहैं सभे। अब चलो जगाओ, अब ये सब ना बनाओ खाना पानी तू अपने बूते अकेले। उठो बताई, चलो तू हमरे साथे चलो, हमहू देखित है कसके आज नहीं उठत ही सभे। चलो हम जगाइत है सबका। हाय रे दादा, भैया जौन तुसे कहन ना यही बतिया कि सोवत हुए, तो नहीं बतिया ठहरा। या देखो पड़ी सब सोवत ही। इनके ना चिंता है, ना कोनो जिम्मेदारी है, ना कोनो काम है इनके। हे गुठला, गुठला, हे गुठला, उठो, दखिनहा, हे दखिनहा, उठो जल्दी उठो। अरे संझा होइगा, उठो जल्दी से। लागत है अम्मा वो सवजिया नाहीं जात है इनके दोनों के कनवा मइहाँ। इनके कनवा मइहाँ खूब जोर जोर बोली तो चाहे उठ पड़े, जिंदा हो जाए। बहुत देखा मनई, लेकिन इनके दोनों घस असाध मनई नाहीं देखा हम। हाँ भैया, कनवा मइहाँ चिल्लाओ तो शायद उठ पड़े हैं दोनों मिला। गुठली रे, हे गुठली, हो बौनी, बौनी, उठ रे, हे गुठली, मर गईस कि जिंदा हीस? उठ जा, 12 बजत है, उठ जा। देखा तो भैया बहिनी, लागत है इनके जीव प्राण नाई है। दखिनहवा रे, हे दखिनहवा, हे दखिनहवा, हे पतरकी, उठ पर रे, हे, उठ पर, संझा होइगा, उठ पर, बहुत ज्यादा होइगा तोर सोवाई। अब बताओ अम्मा, अतना हम चिल्लाइत है, ये दोनों मिला तनको कुनमुनातो नाहीं ही। अब बताओ हम का करी, इतना गुस्सा लागत है कि अब तुसे हम का बताई दी। ले आई एक दो बाल्टी पानी तो ना ठंडे खूब छोड़ दी इनके ऊपरा, मरत ही ये दोनों जागत नाहीं ही। नाही भैया, पानी ना डालो, फिर से जगाई देखो, शायद उठिन पड़े। गुठली रे, हे गुठली, गुठलवा रे, हे गुठली, उठ रे बौनी, उठ रे बौनी, उठ जल्दी। अबे बरवा मत डाल तोहार हरामजादी नहीं के। है। ई बताओ काहे बड़वा खींच लिया? हमार मूड़ वैसे पिरावा करत है, तो तू काहे मरत रहे हो, रात रहे हो, चिल्लात रहे हो, उतना नट्टी बावत रहे हो? अम्मा रे, ए अम्मा, या देखो मार दिए गुठली अम्मा। अपने सोई ना उठती हरामजादी तक अम्मा मारत कितना ही बार हमार नोच ली। ए अम्मा, देख लो एका। ए गुठला, छोड़न दियो हमें लड़कवा का, जिन तमाचा तमाचा मारे हुए, सोवत ही वतनी जून भर परी, तके मारत ही वतके जगावत है तब, तार दिमाग उमाग खराब है का? लेबे तो नाही, अब धरब हमहू तमाचा तान के। ए गुठला, तार दिमाग उमाग खराब है का? तू लेबे तो नाही, यही बसवा से अब उठाए के मारब बसवा से ना, दुई तीन बांस, पिठिया पे गद गद। ई जौन हमरे लड़का के तमाचा खींच के मार दियो है, और रोवत है इतना, ओके बरवा पकड़े खींचे हो, छोड़त हो कि ना छोड़त हो? छोड़ो के बात। तू अपने लड़कवा कहिया नाई देखत हो कि सोवत में यहाँ आवा है, काने में चिल्लाए लाग है। अब तू सोवत हो, तोरे काने में चिल्लाए तो कस लागी, बताओ? ई का हुए लाग बहिनी, बड़ा झगड़ा बवाल न धा है घर मा। का होइगा ललका जिज्जी, कुछ तो बताइयो, का होइगवा? तू पूछत हो हरामजादा का होइगवा? बताओ, 11 बजे था, अबहीं तू सोए के नाई उठी हुआ है, मरत हो। ए ललका, सुबेरे सुबेरे सही जबान निकारे हो, अभी सोए के उठबे किया ना, बासिन मुँहे ई सब जबान निकारे हो ना, तार दिमाग उमाग का खराब है? लेबे तो नाई हो अब तू। का बोले नहीं रे, देखने हुआ सुबेरे सुबेरे सही जबान निकारी रे। सब काम होई रहा तब सोए कुटी है, सतनी जून भर सोवती रे। हम तू का सोवे देबे, यही में देवरानी चाहिए हम्मे। हम्मे यही में देवरानी ना चाहिए, तार दिमागवा खराब हम सही किए दी तो रुक जा तू। रुको, कहाँ गवा डंडवा? आज यही डंडवा तू का हम पधोरे दी थे तब तू सही होई हो, तब तार सोई छुटी। आज तू जान लेव, खूब लई लेव तू, तब अघई हो, तो तहार मस्ती हम निकार के तब छोड़ब। तू लई लेव भौजी, रुकी रहो खूब, खूब सो तू। काहे रे ललकी हमें मार दिया रे भतार काटी नहीं के? काहे हमें मारे रे? काहे दांत दिमकवा चढ़ा है रे? काम कैली है घर के, तक हमें मारा थी साई। ए चाची, मारपीट ना करो, ई काम नहीं ठीक है, मारपीट ना करो चाची। ए अम्मा, ए अम्मा, ये देखो चाची, मारपीट करत ही, यहाँ लड़ गई दोनों जनी। हाय रे मोरी मैया, बताओ सुबेरन सुबेरे उठी ही सब मिली और लड़ गई सुबेरन सुबेरे। बताओ लाठी चलत है हमरे घर मा, यस देवरानी जेठानी मैया कोई घर मा ना होत होई, जौन हमरे घर मा कला कलेश होत है, बताओ हाल। यही दिना देखे के बाकी रह गा रहा हम आए, बताओ हाल। ए ललकी, छोड़ दे रे, छोड़ दे अब, अब ना मारे, अब आई गन है हम, तहार दिमकवा सही कई देब अब हम। आओ रे मोटकी, आओ, तोहरो स्वागत कई देई ढंग से ना। आओ रे धौली, आओ मोटकी बा, तू अपना सोवत हो, घर भरे के यहाँ सबका सोआए, खूब सुधार के चलत ही ना, सुधारत ही सबका। तू ले लो, दोनों जनी ले लो, हम्मे सताई हो दोनों जनी खूब। हम सुबेरे उठ के खाना बनाई तके लिलाई सबका, ली लो खूब नीचे से ना, आज तो अघाई जाओ दोनों जनी तब ठीक। ए चाची, हमरे अम्मा के मारे हो ना, हमसे बेजा कोई होई ना, चलायो ना लाठी, अब बहुत होई गवा तार। ले तुहू ले गुठली हरामजादी नहीं के, तुहू ले। ए बहिनी गुठला, ओसे ना बाझो, ओके ऊपर कोई सवार है, ओके ऊपर सवार है, कोई बाझो ना, ललका नहीं मारा रही जान से सबका खत्म कर दे यार, तब छोड़ी। अरे अम्मा, रहा दो, छोड़ दो, चाटे भरे पाई गई तीनों जनी। बहुत बढ़िया लाग, हमें मजा आएगा। ये सभी सोवत बहुत रही, बहुत मौज करत रही, और तू अकेले मरत रही, खाना बनावत रही। अब आज तारीख से आदमी हुई है, तो जौन है सुधर गई है। अब काल सुबेरे सुबेरे उठ के खाना पानी सब बनाना शुरू कर दे हैं, तो हर साथ दे लगी है। अब अगर ऐसे करी है तो फिर से इनका हने खूब ऐसे। चलो बहुत बढ़िया है, पीट भी हो है, ठीक की हो, तीनों जन के आँखी फूट गए एक ठो। चलो नीक है, हमें बड़ा मजा आएगा आज। तो भैया बहिनी, तो देखे हमरे घर के करामात, आज ललकी के रे कौनो शैतान सवार होइगा रहा। आज कोई कहीं बाकी नाई राखी सी, सबका घायल कई दिही सी। तो भैया बहिनी, वीडियो बनावे के यही कारण रहा, जौन बहिनी देर तक सोवत ही, वही जल्दी उठा करे, नाई तो हमरे घर मा देख लेव आज का भवा। ना हम सभे देर तक सोइत और ना मार खाइत हम सभे। तो वीडियो हिये समाप्त कीन जात है। अच्छा लाग होई तो लाइक कर दिहो और हमरे चैनल के यहाँ सब्सक्राइब कर दिहो। अब मिला जाई अगले वीडियो मा, तब तक के लिए नमस्कार।